आज 2 साल के बाद परदेस से लौटा हई, घरे आयन, बड़ा सुकून मिला। सर सामान तो एक बुलोरो भर के लाए हई। हमार मेहरारू, हमार लड़िका, हमार माई बाप, हमार छोटका भाई, ओकर दुलहिन, सबकी ताई सर सामान लाए हई। सबकी ताई कपड़ा, खाए वाला चीज, निरमा, साबुन, सेंट, पाउडर, क्रीम सब लाई के आए हई। हियाँ रहत रहेन, खेती में बारी में भिरान रहत रहेन, एको पैसे ना पिरात रहा। परदेस गएन, 2-3 साल में घरो बनवाए दिहन, देखा एक ठो बुलोरो खरीद दिहन, अब कौनो टेंशन नाहीं ने। अरे हमार बेटवा आई गया परदेस से। हाँ, आई गएन माई, प्रणाम। खुश रहा हमार लाला जी, नीके रहा, भगवान तुम्हें बनाए रहे। अरे तो मालकिन, बस खड़े खड़े बेटउआ खाए ला चाल लेबू, कुछ खाऊ पिए के ताई मंगउबू? उतनी दूर से थका हारा आए बा। अरे काहे नाहीं बुढ़ऊ, यही लागे मंगावत हई। ए दुलहिन, दुलहिन, मीठा लाया बा, पानी लाया बा बेटवा के ताई हमरे। और बेटवा भले रहा, मजे में रहा बम्बई में? हाँ बाबूजी, एकदम मस्त रहन। आ जल्दी से नाश्ता बनाओ, पकौड़ी अकौड़ी छान हमरे भैया की ताई। का है अम्मा, गोहरावत हो कब्बई से? अरे बेटउआ हमार आए बा, कुछ नाश्ता पानी लउबू, पानी वानी लउबू? दिया मीठा उठा हमार भैया खाए। ए अम्मा, वही तो खुदे पाँच डिब्बा छेना लइके आए रहे और दो डिब्बा बर्फी लइके आए हैं। दिहन खाए वाए पानी पी लिहिन। तो जा नाश्ता बनावा फटाफट। कहाँ बा छोटकी? कह दे जल्दी बनावे, पकौड़ी अकौड़ी छाने। ए अम्मा, नाश्ता वास्ता कई लिहिन वही और खाना खाई लिहिन। अच्छा दीदी, दीदी, ए दीदी। हाँ, हाँ, छोटका का बा? ए दीदी, बड़कऊ ताई सरबतवा बने है, ले आई। अरे, अबहीं तो नाश्ता किहिन, खाना खाइन, इतना जल्दी सरबतवा ना पीहैं। धई दिया फ्रिज में ठंडा हुए, अब थोड़ी देर में दई दिया, पी लेइहैं। ए जीजी, बड़कऊ ताई बनाना शेक बनाई दी, हम बहुत बढ़िया बनाई ली थी, पी लेइहैं, एकदम खुश हो जाइहैं। हाँ, हाँ, बनाई दिहु छोटका, अब थोड़ी देर में बनाई दिहु, मने फ्रिज में धई दिहु, ठंडा हो जाए, तब दई दिया, पी लेइहैं। ठीक बा जीजी। पापा, पापा, हमार पापा आइ गए, अच्छा वाले पापा आइ गए। अब रोज अपने पापा के साथे घूमे जाब, अपने पापा गोड़ मींजब, हाथ मींजब, थका रहिहैं तो। जिंकू भैया ना हमरे पापा गोड़ मींजे, हम अपने पापा गोड़ मींजब ना पापा। हाँ, हाँ बिटिया, तू ही मींजी। आहा, हमार अच्छा वाले पापा। हमार भैया बम्बई से आइ गए, हम अपने भैया कपड़ा वपड़ा धोई देब, और हमार भैया हमरी ताई चिज्जी लइके आई हैं। हाँ, हाँ बिट्टी, लाए है तोहरी ताई कपड़ा वपड़ा। अरे, तोहरे सब काव छेके है हमरे भैया का? तिनची उनका शांति से बैठे दिया, हवा बयार लागे दिया, आराम करे दिया। तोहरे बिना घर नीक नाहीं लागत रहा भैया, बड़ा सून लागत रहा। अब आइ गए, अब बहुत अच्छा लागत बा। बतावा, हमरे घरे वाले हमका केतना मोहात हिन। हमार माई, हमार बाप, हमार मेहरारू, हमार भाई, हमार बहिन, हमार लड़िके, हमार भैया, सब केतना ख्याल रखत हिन हमार। जब हमका हमरे घरे वाले इतना मोहात है, तो अपने परिवार की ताई हम कुछ भी करे के तैयार है। चाहे जैसे, चाहे जितनी मेहनत करे के पड़े, हम अपने घर के सब मनइन का हर खुशी दिए के कोशिश करब। अच्छा दादा, बड़ा दिन होइगा गाँव में घूमे ना आए है, बड़े दिन के बाद बम्बई से आए है, जाई हम तिनची घूम टहर आई गाँव में। हाँ, हाँ, जा बेटवा, जा घूम आ। जा बेटवा, बगिया बीरव देखि आवा, आम फरा बाय। पापा, हम चलबे। नहीं बिटिया, तू यहीं रह, हम आउब। इनका ना लइके जाए पापा, हमका लइके चला। आज हमका जाए दिया बेटा, जाई हम घूम टहर आई। अब पता ना कहाँ कहाँ हम जाई, तू थक जाबा। बिहान तोहरे सबका लइके बुलोरो में बैठा के घुमाउब। ठीक बा पापा। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। गांव भर में बहुत घूमेन, गांव भर के सब मनइन से मिल लिहन, बगिया बीरव टहल लिहन, बहुत अच्छा लाग। अब देखत हई हमरे गाँव में गेने बाबा आए हैं, बहुत बढ़िया कुटिया उटिया बनाए है, बड़ा तेजस्वी बाबा लागत है। अगर इनसे हम आपन भविष्य पूछब तो जरूर हमका बताई। बाबा, ए बाबा। हरिओम, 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 हरिओम। कहा बच्चा, का समस्या बा? प्रणाम करत हई बाबा। खुश रहा बच्चा। वैसे तो बाबा हम मतलब भर का कमाई ली थी कि खर्चा पानी चली जाए, लेकिन बाबा हम सोचत हई कि अपने परिवार का इतनी खुशी दी, इतनी खुशी दी कि हमारे परिवार वाले हमेशा खुश रहे हमसे। बाबा कौनो हमका ऐसन जुगाड़ बतावा कि हम खूब रुपया कमाई, खूब रुपया कमाए कमाए अपने घरे वालन के दी, हमारे घरे वाले खुश रहें। करी ताए हमें चाहे जवन काम करे के पड़े, चाहे 1 नंबर के और चाहे 2 नंबर के। देखा बच्चा, हम तो तुमका यह सलाह दियब कि अपनी मेहनत से जवन कमाई लिया था, वही में संतोष करा, वही से अपने परिवार का भरण पोषण करा। अगर बेटवा 2 नंबर काम करे के कोशिश करबा, ज्यादा रुपया कमाए के कोशिश करबा, तो तुमसे पाप होई जाए। अब पाप करबा, तो तू पाप का भागी खुद बनबा, तोहरे घरे वाले तोहार साथी थोड़ो होइहैं। तो बेटवा, भलाई तोहार यही में बाटे कि जितना कमात है, उतने में खुश रहा और वही में अपने परिवार के भरण पोषण करा। देखा बाबा, हमरे घरे वाले हमका बहुत मोहात है, और यही के मारा हम चाहत है अपने घरे वालन का खूब रुपया कमाए कमाए दी और वही सब खूब खुश रहें। देखा बेटवा, ई सब मोह माया हुए, दुनिया बड़ी स्वार्थी बा, सब अपने स्वार्थ की ताईं तुमका मोहात है। वैसे ना केहू मोहात तुहका। ई बात तो आप गलत कहत हैं बाबा। हमरे घरे वाले हमका बिना स्वार्थ का मोहात है। हमार माई दादा हमरे ऊपर अपन जीव दइ दिया थे। हमार बहिन हमें इतना मोहाए, हमार भाई इतना हमें मोहाए, और तब और हमार मेहरारू इतना हमका मोहात है कि आपसे काव कही। दू ठो लड़िका हमरे हैं, हमार लड़िका हमका जीव से ज्यादा मानत है। देखा बेटवा, ई सब हुआ माया जाल, और सब अपने स्वार्थ की ताई तुहैं मोहात है। नाहीं बाबा, हम मान ना सकित, हमरे परिवार का मनई स्वार्थी ना है। हमार भाई हमका इतना मोहात है कि हमरे ऊपर संकट आए जाए ना, तो हमार भाई अपन जीव दिए के तैयार होइ जाए। अच्छा, ए बेटवा, जब तुहका इतना भरोसा बा अपने भाई के ऊपर, तो एक काम करा, हियाँ आवा, तोहरे काने में बताई। ठीक बा बाबा, जैसे आप हमका कहत हैं वैसे हम करबे। हाँ जा बच्चा, जैसे कहे है वैसे करा, तब आके हमसे मिल्या, तब हम पूछब कि तोहार भाई तुहें कितना मोहात है। अरे बाबा, हम बचपन से अपने भाई के जानत है, हमार भाई बहुत हमका मोहात है। लेकिन आप जब कहते हैं तो हम जात है परीक्षा ले लेब अपने भाई के। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हेलो, कोई है घर में? अरे मोरी माई हो, पुलिस? कहाँ साहब, का बात बा? बनवारी जी का घर यही है? हाँ साहब, यही हुए। बात का बा साहब? बुलाओ उनको, फिर बताता हूँ। भैया, ए भैया। हाँ माई, का बा? ए भैया, हमार बेटउआ आइगा, बात का बा, कुछ बतावें। तुम्हारा बेटा मुंबई में मर्डर करके भाग आया है, मर्डर किया है, इसको पकड़ के लेके जाऊंगा, जेल में बंद करूंगा, इसको आजीवन कारावास होगा। अहि रे मोरी मैया रे मैया रे मोरे बप्पा, ई का कहत है साहब? सही बोल रहा हूँ। चलो बनवारी, तुमको जेल में जाना है। ई का कहत है साहब? हमरे भैया के जेल में डरिहैं? आखिर हमार भैया करे का आवा है? तुम्हारे भाई ने मर्डर किया है, मर्डर, और इनको आजीवन कारावास होगा। अरे साहब, हाथ जोड़त है आपके आगे, हमरे भैया के जिन लेके जा, छोड़ दिया हमरे भैया का। नहीं, नहीं, अब इन्होंने जो किया है उसकी सजा इनको भुगतनी पड़ेगी। चलो बनवारी, चलो जेल। देखा साहब, हम अपने भैया के बहुत मोहाई थी, कुछ लई दई के मामला रफा दफा करा, हमरे भैया के जिन लई जा जेल मा। हम जवन जितना पैसा आप लिए चाहिए, हम देक तैयार है। साहब, हम कुछ भी करे तैयार है, बस हमरे भैया के जेल ना लेके जा। बाबा कहत रहे दुनिया स्वार्थी बा, तोहार भाई स्वार्थ से तुहें मोहात है, लेकिन देखा हमार भाई कितना हमका मोहात है। लागत बा बाबा का बतिया झूठ साबित होइ जाए। हाँ, मुझे घूस देना चाहते हो? घूस देने के जुर्म में ना तुमको भी अंदर कर दूंगा। ऐसे जिन कहा साहब, हम अपने भैया के बहुत मोहाई थी। कौनो जुगाड़ हुए बतावा साहब, लेकिन हमरे भैया के बचाई लिया। अच्छा ठीक है, एक जुगाड़ है, करोगे? हाँ साहब, हम अपने भैया के बचावे ताई कुछ भी करे के तैयार है। तब ठीक है, अपने भाई की जगह पे तुम चलो जेल, तभी तुम्हारे भाई बच सकते हैं। अरे बाप रे बाप, अगर हम जेल चला जाब तो हमार मेहरारू लड़िका कहाँ जइहैं? अरे साहब, हम इनके सग भाई होबे ना करी, इनके बुआ का लड़िका होई हम। तो साहब हमका माफ करा, ले जाए नहीं बंद करा जेल वेल में। भागा, झूठे फंस जाई तब हम तो। अरे छोटका, हमका छोड़ के चला जात है। तो काव करी, तोहरे चक्कर में चली हम अपन जिंदगी खराब कैली। मर्डर फर्डर करके आए हैं, जा वहीं झेला। चला साहब, ले चला हमका जेल। अरे हमार बेटवा, अरे साहब, हमरे बेटवा के जेल ना ले जा। अब जुर्म किया है तो सजा तो भुगतनी ही पड़ेगी। चलो। अरे हमार भैया, अरे हमार भैया। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। हर हर शंभू, जय हो भोलेनाथ की। दुहाई हो बाबा जी की। आइ गए बच्चा। अरे बाबा, आप जवन कहत रहिन उ सच हुए। हमार भाई हमका नाय मोहात। तुसे कहे रहन बच्चा कि दुनिया बहुत स्वार्थी बा, सब अपने स्वार्थ की ताई मोहात है। हे बाबा, भाई हमार भले नाय हमका मोहात रहा, लेकिन हमार माई दादा हमका जीव से ज्यादा मानत। हमार अपने माई दादा के ऊपर पक्का विश्वास बा, वही सब स्वार्थी नाय होइ सकते। काहे से हमार माई दादा हमका जन्म देहे हैं, कुछ भी होइ जाए हमार माई दादा तो हमका कभौ नाय छोड़ सकते। देखा बच्चा, चाहे महतारी हुए चाहे बाप हुए, बिना स्वार्थ के केहू ना आई ना। ना, हम ना मान सकित बाबा, हमार माई दादा बिल्कुल ना स्वार्थी होइ सकते। अच्छा, मतलब इतना भरोसा बा अपने माई दादा के ऊपर तुमका? और का बाबा, हमें पूरा भरोसा बा। तब ठीक बाटे, आवा तुहें बतावत हई, जा ऐसे कह के देखा, तब आके हमसे मिले। हाँ बाबा, बतावा। ठीक बा बाबा, जैसे आप कहत हैं वैसे हम करबे। अब देखा, हमार माई दादा स्वार्थी ना होइ सकते। हरि ओम हरि, हरि ओम हरि। माई, ए माई। ए हमार लाला, तू आई गया? कैसे पुलिस वाले छोड़ दीन भैया इतना जल्दी तुहका? जानत है माई, मर्डरवा हम नाय केहे रहन, मर्डरवा केहू दूसर करे रहा, हमका झूठे केहू फंसाए देहे रहा, तो छोड़ दीन। ए हमार लाला, अरे हमार पुतऊ, भगवान के बहुत बहुत धन्यवाद कि तुहैं छोड़ दिहिन। अच्छा हे माई, गर्मी बहुत होत बा, जात हई हम जंगले तिनची घूमे टहरे। ठीक बा बेटवा, जा घूम टहरी आवा। अरे राम हो, अरे बप्पा हो, अरे गोहार लागा हो। अरे बेटउआ, का होइगा तहिका? ए माई, गा रहन बगियावा मा, वही जंगलवा मा की जात रहन, बहुत बड़ा फेटार रहा, हमका काट लीस माई। लागत बा माई, अब हमार जियरा ना बचे। अरे हमार लाला, ऐसे जिन कहा। बनवारी दादा, ए बनवारी दादा। का भा मालकिन, ई बेटउआ केस भुइयाँ में लोटत बा? बेटउआ के सांप काट लेहे बाय, जल्दी जा, अब बाबा के बला के लइके आवा, झारे फूंकाए। अच्छा ठीक बाटे, तू तब तक देखभाल करा, हम जात हई बाबा के बला के लाउब। अरे बनवारी दादा, जल्दी बला के लइके आवा बाबा का। अरे हमार पुतऊ, अरे हमार ललऊ, कहाँ तू जात रहे, तोहरी ताई कलवा बैठा रहा। देखा बाबा, हमरे बेटउआ के हालत बड़ी गंभीर बाटे, चाहे जैसे करके हमरे बेटउआ के बचाई लिया। समस्या तो बहुत गंभीर है, विष तो इनके पूरे शरीर में चढ़ चुका बा। अब इनका भगवाना ना बचा सकते, अब ये गए काम से। अरे मोरी माई हो, अरे हमार पुतऊ हो, अरे हमार ललऊ हो। अरे हमार बेटवा, ई सब का होइगा? हे भगवान, ई सब का कइ दिया? अरे हमार मनई, अरे हमार मनई, हमका काहे छोड़ के चला गया हमारे मनई? ए बाबा, सुने हई तू बहुत पहुँचा बाबा हया, मरव मनई के जिंदा कइ दिया था, तो बाबा कौनो उपाय लगावा और बचाइ लिया हमरे बेटउआ का। एक जुगाड़ बा हमरे लगे, कहा तो उहै जुगाड़ करी, ये जिंदा होइ जइहैं फिर से। अरे बाबा, चाहे जैसे कइके हमरे बेटउआ के बचावा। ई बतावा, इनका माई दादा के हुए? दादा तो हमहिन हुई और उनका माई यह पिछवा बैठी हैं। उनहू बोलावा। ए मालकिन, रोवा ना, हियाँ आवा। अरे बाबा, हमरे बेटउआ के बचाइ लिया, चाहे कौनो जुगाड़वा करे के परे। देखा, यह शीशी के दवाई तोहरे दोनों जने पी लिया बा, तो तोहार बेटवा जिंदा होइ जाए और तोहरे दोनों जने तुरंते मरि जाबा। अगर चाहत है कि तोहार बेटवा जिंदा हुआ, तो तोहरे दोनों जने की दवाई पिए के पड़ी। जल्दी दोनों जने आपस में समझ बूझ के बतावा, समय बहुत कम बा। अगर 5 मिनट के अंदर फैसला ना किहा, तो फिर दोबारा तोहरे बेटवा जिंदगी में केहू ना जियाई पाई। अब कहा था मालकिन, तू पीबू दवाइया, तू मरबू? चुप रहते बुढ़ऊ, अबहिन से मरी जाबे तो और हमार लड़िका बच्चा जवन सब हैं उनका के देखे? तू ही ना पी के मरी जाते, हमार बेटवा जिंदा होइ जाए। चुप रहा तू मालकिन, हम ना मरब दवाई उवाई पी के। एक बेटवा मरि गया तो मरि गवा, अबहीं दुइ ठू तो जिंदा यहाँ है, अपन बुढ़ौती में उन्हने सहारा दियबे करी है। सही कहा था बुढ़ऊ, रहा दिया मरे वरे का, अब बेटउआ गवा तो गवा। को हे अम्मा, जहरवा खाए के मरी ना जाती हो, कम से कम हमार सुहाग तो बचा रहे। हम ना जहर वहर खाए के मरब मोटका, अबहीं हमरे एक बिटिया के बियाह करे के बाटे, और नाती पोता सबका देखे के बाटे, अबहीं से मरी जाई। बाबा, हमरे दोनों परानी दवाई ना पियब, बेटवा मरि गया तो मरि गया, संतोष बा हमका। अब ले चली एका दफनाई उफनाई। वाह माई वाह। अरे बेटवा, तो तू जिंदा होइ गया? बस माई बस, अब अपने जबान से हमका बेटवा कहे जिन। हम तो सोचत रहन कि दुनिया में सबसे ज्यादा हमार माई दादा हमका मोहात है, हमरी ताई अपन जियरो दिए के तैयार होइ जइहैं, लेकिन ना, आज हम जानेन कि महतारी बाप स्वार्थी हुआ थे। चला बाबा, तोहार बतिया सही निकल गए। अरे हमार मालिक, हमका छोड़ के कहाँ जात है? तोहरे बिना हम जी ना पाउब, मरी जाबे। अरे मोटकऊ छोड़ा, कहूँ जात ना है, अब्बे आउब लौट के। वाह बूढ़ा टूढ़ा वाह, तू तो बड़ी स्वार्थी निकरियो। मने बेटवा मरी जाए चले, लेकिन तू ना मरे चाहत है। अबहीं और का दिन केतना जीबू, अमर होइया है का? पी लिहे हुआ तू दवाइया, त हमार मनसेधुआ जिंदा ना होइ जात बूढ़ा। तो तू ही काहे ना पी लिहू मोटका, तू ही पी लिहे हुआ तू। ए बूढ़ा, हमका कहबे नाहीं कि बाबा पिए का, नाहीं हम पी लिहे होइत, बचाए लिहे होइत अपने आदमी का। हाँ, हाँ, बस करा मोटका, ज्यादा बहका ना। केतना तू दइ दिया तू अपन जियरा, ओका हम खूब नीक के जानी थी। नाही, दइ का दीत बूढ़ा, तोहरी खान स्वार्थी ना है, अपने मनसेधू क मोहाई थी। गजब परे बुढ़ऊ, अब तो बेटउआ के नजर से अपने सब एकदम गिर गए हैं। ये सही कहा था मलकिन, दवाइया पी लिए के रहा अपने सबका। अच्छा चला छोड़ा हटावा, अब जौन हुए के रहा होइगा, टेंशन लेहे कौनो फायदा ना है ना। भजमन नारायण नारायण हरि हरि, श्रीमन नारायण नारायण हरि हरि। ये दुनिया है काला बाजार, ये दुनिया है काला बाजार, खनकते पैसों की झनकार, कि रुपया बोलता है, कि पैसा बोलता है, ये पैसा बोलता है, कि पैसा बोलता है। बाबा, हे बाबा, बाबा, आज हम तोहार बात मान लिहन। हमार मायू दादा स्वार्थी हैं। हाँ, अब विश्वास परिगा बच्चा। हाँ, हाँ बाबा, एकदम पक्का विश्वास होइ गया अब। तो अब तो मान गया बच्चा कि दुनिया स्वार्थी बा। हे बाबा, हमार भाई स्वार्थी निकरि गा, हमार महतारी बाप स्वार्थी निकरि गए, तो एकर मतलब थोड़ा हुआ कि हमार पूरा परिवार स्वार्थी बा। दुइ ठो हमरे लड़िका यहाँ, वनहन तो हमें जीव से ज्यादा मोहात है, वनहन तो कभो स्वार्थी होइ नाहीं सकते। अरे बच्चा, ई खाली तोहार बहम हुआ है। दुनिया में ऐसन केहू नाई ना कि जे स्वार्थी ना हुए। तोहार लड़िके स्वार्थी है। ना बाबा, हम मान ना सकित। ना मानबा तो ठीक बा, आवा बताई, जा इहे कइ के देखा, तो तू खुदे जान जाबा कि तोहार लड़िके तोहे कितना मोहात है। ठीक बा बाबा, बतावा। ठीक बा बाबा, जैसे आप कहे हैं वैसे हम करबे। मतलब की ये दुनिया है, मतलब की ये दुनिया है, मतलब का जमाना है, मतलब की ये दुनिया है, मतलब का जमाना है। लड़िकौ, हे लड़िकौ। हाँ पापा। हाथ है लड़िकौ, अब हमार हाथ गोड़ काम नाई करत बा, हमार हथवा बहुत पिरात बा, लागत बा अब हम काम धंधा नाई कर पाउब। जवन जवन तोहरे सब कहत रहा, तवन तवन तोहरे सब की ताई खरीद के लावत रहन। जब जब पैसा मांगत रहा, तब तब 1000, 500, 300, 200 पैसा दियत रहन। लेकिन बेटवा, गदहरो लागत बा हमार अब हाथ गोड़ काम ना करे, अब हम कमाई ना पाउब। अब हम दिन रात यही बिस्तर पे पड़ा रहब लड़िकौ, हम कमाए उमाए ना जाए पाउब। तो बेटवा, अब हम काम वाम कइ ना पाउब, ना काम कर पाउब, ना पैसा कमाए के लाए पाउब। तो जा देखा कहूँ मंजूरी वंजूरी मिले तो तू मंजूरी वंजूरी करा, दुइ पैसा कमाए के लावा, हमार सुई दवाई करावा, हमें खवावा पियावा। अब हे बिटिया, तुहूँ 10-12 साल के होइ गए हो, तुहूँ चली जा केहू खिया चौका बर्तन किहियो, दुइ पैसा कमाए के लायु, हमका दिहियो, हमार सुई दवाई करायु। छी, गंदा पापा, बतावा ले, इतना छोट छोट है हमरे सब, हमरे सब काम करे जाबे? जब तू कमा के खवाए ना सकते हमरे सबका, हमरे सबका पैसा ना दे सकते, तो कवन पापा? हाँ, ऐसन पापा गए तेल लगावे। बिटिया, तोहार भाई चला गवा, ई बतावा, तू हमार सेवा पाती करबू, हमका कमा के खवउबू, हमार सुई दवाई करउबू? सुई ना दवाई कराउब तोहार, जिया चाहे मरा। रे बापा, रे बापा, जौने लड़कन के ऊपर इतना घमंड करत रहन कि हमार लड़के हमका जान से ज्यादा मोहात है, तवन हो देखा हमार लड़के तो हमें पीठ ही देखाइ के भाग गए। हाँ, बाबा के बतिया सही निकल गए, सही कहत रहे बाबा, दुनिया बड़ी स्वार्थी बा। का बेटवा आई गया? का भवा? लड़कवे तोहार ना यहाँ स्वार्थी? अरे बाबा, मान गयन, मान गयन बाबा, लड़का बच्चा सब स्वार्थी हुआ थे। तुमसे कहत रहन बच्चा कि दुनिया बहुत स्वार्थी बाटे, सब अपने मतलब की ताई जियत बा, लेकिन तू मनते ही नाहीं रहा। अब तोहरे विश्वास होइगा? इतने ना बेटवा, तोहार पूरा परिवार स्वार्थी बा, बिना मतलब के केहू ना मोहात तुमका तोहरे परिवार में। नाही बाबा, चाहे पूरी दुनिया हमका न मोहात हुए, चाहे पूरी दुनिया स्वार्थी होइ जाए, लेकिन एक मनई हमरे घर में ऐसा बा कि जवन निस्वार्थ हमार सेवा करत है, अब हमका अपने जान से ज्यादा मोहात है। अरे बेटवा, ई तोहार बहम हुए, ऐसन कौनो प्राणी हइये ना है तोहरे घर में कि जवन बिना स्वार्थ के तुहे मोहाए। बा बाबा, एक मनई बाय, और ऊ हुए हमार मेहरारू। हमार मेहरारू हमका इतना मोहात है बाबा, इतना मोहात है कि आपसे हम का बताई कितना मोहात है। यह जान लिया बाबा, काम से हम लौटी थी, तुरंत एक लोटा पानी लेके दौड़त है, पानी पियब। अब सुबह के उठा ना रही तो हमें खटिया पे चाय मिल जाए, टाइम पर नाश्ता मिल जाए, टाइम पर खाना मिल जाए, टाइम पर टिफिन बनाए के रेडी कर दे हमार मालकिन। और तब और इतना हमका मोहातिन हमार मालकिन कि हमका छोड़ के नैहरे ना जातिन। अगर हम कहूँ जाए लागी थी ना, तो जवन मेर भोकाड़ छोड़ छोड़ रोवथिन कि आपसे का बताई। हमरे मेहरारू केतना दुनिया में हमका केहू ना मोहात बाबा। अच्छा, ए बेटवा, अगर तुमका अपने मेहरारू के ऊपर इतना भरोसा बा, तो एक बार अपने मेहरारू के परीक्षा ले लिया। अरे बाबा, का परीक्षा ली? हमार मेहरारू पास होइ जाए, हमार मेहरारू स्वार्थी होइ नाहीं सकत। तो ठीक बा बच्चा, जब इतना तुम्हें भरोसा बा, तो एक बार परीक्षा ले लिया, कम से कम पता तो चले कि दुनिया स्वार्थी बा कि नाहीं। इतना ही कहा था बाबा, तो हम परीक्षा ले लिया था अपने मेहरारुआ के। लेकिन देखा, हमार मेहरारू हमका जान से ज्यादा मोहात है। तब ठीक बा बच्चा, जा अपने मेहरारू परीक्षा लेके आवा, तब हमसे बात की। अच्छा बतावा बाबा, मंतरवा बतावा, कैसे कैसे हम परखी अपने मेहरारुआ? अच्छा ठीक बा बाबा, अब जात है यही लागे अपने मेहरारू परीक्षा लेके, तब आपसे आके मिलबे। हमार मेहरारू स्वार्थी होइ नाहीं सकत। जब फूल सा बचपन भी कायम न रहा तेरा, जब फूल सा बचपन भी कायम न रहा तेरा। हर सांस ये कहती है, हर सांस ये कहती है, दो दिन की जवानी है। हर सांस ये कहती है, दो दिन की जवानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। यह दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। कोई न यहाँ अपना, हर चीज बेगानी है। कोई न यहाँ अपना, हर चीज बेगानी है। ये दुनिया अरे पगले, एक राम कहानी है। कोई न यहाँ अपना, हर चीज बेगानी है। बाबा कहत रहे कि तोहार मेहररुओ स्वार्थी बा। अरे हम कैसे मान ले हमार मेहररुआ स्वार्थी बा? जब भैया हमार मेहरारू हमका एतना मोहात है कि हमका छोड़ के कहियो नैहरे नाई जात। आज 5-6 साल होइ गा, नैहरे के मुँह नाई देखे बा बेचारी। भले हम परदेस चला जाई, लेकिन उ हमका छोड़ के नैहरे नाई जात। तनी हमार सेवा करे, हमार खाए पिए के ध्यान रखे, हमार पहिरे ओढ़े के ध्यान रखे, अब हमार हाथ गोड़ मीजे। काव काव हम बताई कि केतना हमार मेहरारू हमका मोहात है। तब्बो बाबा कहत हैं तोहार मेहरारू स्वार्थी बा, हम मान ना सकित। वैसे बाबा के बतिया तो झूठ निकरिन जाए, लेकिन जब बाबा कहे ना है, त लावा एक दाईं मेहरारुओ क परीक्षा लइ ली। कम से कम बाबा के विश्वास तो होइ जाए कि हमार मेहरारुआ स्वार्थी नाई ना। घरे तो आइ गएन, अब चली नाटक करी। झिनकू क माई, हे झिनकू क माई, अरे झिनकू क माई, कहाँ हयू? अरे झिनकू क बप्पा, का भवा तुमका? काहे भुइयां में बैठा है? अरे मलकिन, कहाँ हयू? हमका कुछ देखात नाई ना। कहाँ हयू मलकिन? हमरे लगा आवा। का बा, तोहरे अगवे खड़ी है, देखत नाई है? अरे मलकिन, तोहार मुँहा कहाँ बा? हमका कुछ नाई देखात बा। ई का कहत है झिनकू क बप्पा? तोहे कुछ नाई देखात बा? नहीं मलकिन, हमें कुछ नाई देखात बा। हमार मुड़ा उड़वा नाचत बा ऐसे। हाय, हाय। अरे जीजी, ई का होई गा बड़कऊ का? पता नाई का होई गा, देखी नाई, देखत है, इनका देखात ही नाई ना। आही रे मोरी मैया, बड़कऊ आन्हर होई गए। अरे बापा रे बापा, ई कौन हाल होई गा बड़कऊ का? अरे जीजी, का भवा बड़कऊ का? अरे छोटका, पता नाई का होई गा, ये तो कहत है हमें देखात ही नाई ना। तनी छोटकू बलौतू, बाबू बलौतू, लेके चलित कहूँ देखाइत कौनो डॉक्टर का। अरे का होइगा बेटवा, का होइगा तुमका? दादा, हमें कुछ देखात नाई ना, लागत बा जैसे हम अन्हराइ गयन। आही रे मोरी मैया, ई का होइगा हमरे बेटउआ का? माई, हे माई, कहाँ है माई तैं? अरे हमार ललऊ, हम यहरिया हई। अच्छा, ये खड़ी है माई तैं। अरे हमरे बेटउआ का होइगा? हमरे बेटउआ के तो देखात ही नाई ना। कहो बनवारी दादा, खड़े खड़े लखत का भया? एम्बुलेंस बलवावा, ले चला हमरे बेटउआ कौनो अस्पताल में देखावा। बढ़िया से सुई दवाई करावा, हमार बेटउआ ठिकाई जाए। यह एक्के बेटवा तो हमार कमासुत रहा, यह कमाए कमाए दियत रहा, घर के खर्चा चलत रहा। ये नहीं घर दुआर बनवाइन, ये नहीं गाड़ी घोड़ा खरीदिन, ये नहीं कुल लड़कन के खर्चा बर्चा देखत हैं, ये नहीं सब नेवता हकारी देखत रहे। अगर हमरे बेटउआ कुछ होई जाए तो का हुए, कैसे घर परिवार चले? चिंता ना करा मलकिन, हम एम्बुलेंस बलवावत हई, हम ले चलत हई देखाओ कौनो बढ़िया डॉक्टर का, ठिकाई जइहें भैया। जल्दी करा बाबा, बुलावा एम्बुलेंस वाला, चला इनका। अरे मोरे रमवा, का होइगा हमरे रमवा का? रोवा जिन दुलहिन, चिंता न करा, ले जात हई डॉक्टर का देखाउब, ठीक होइ जइहें भैया जल्दी। अरे मोरे बापाई। हेलो, हाँ, एम्बुलेंस वाले भैया, हाँ, हाँ, बिंजानेपुरा से बोलत हई। हाँ, हाँ, बहुत सीरियस मैटर बा, जल्दी अपन एम्बुलेंस वाला लेके आवा। हाँ, हाँ, हमार बेटवा परेशान बा। चला बेटवा उठा, एम्बुलेंस वाले बलवाए हई। चला खड़ंजा पर ले चला, गाड़ी में बैठा दी, लेके चली। दुलहिन, हमहू तोहरे दादा जात हई अस्पताल। अब तू सब जनी घर दुआर संभारियो। अरे मोरे मैया, अरे मोरे रमवा, अरे मोरे बापाई, अरे मोरे राजाऊ, का होइगा तुहका? अरे मोरे रमवा। रोवा ना जीजी, रोए कौनो फायदा ना पउबो, मूड़ पिराए लागे। आ कौन कही बड़कऊ के जन्मजात बीमारी हुए, पता नाहीं कैसे अचानक का होइगा। डॉक्टर का देखाइहैं, इलाज हुए, ठीक होइ जइहैं बड़कऊ। और का जीजी, आजकल देखत हऊ, पता नाहीं कौन कौन बीमारी चली गई बाटे। तिनचे भर में मनइन का का जानी का का होइ जात बा। सुई दवाई हुए, ठिकाई जइहैं बड़कऊ। देखत ना हो जीजी, अपने बगलिया पंडोही के लकवा मार गा रहा, हाथ गोड़ सब एकदम लुल्ल होइ गा रहा, लगता ही नाहीं रहा कि बाँची जइहैं। तवन हो देखा जीजी, इतना बढ़िया से इलाज भवा, 6 महीना के अंदर में दौड़े लागे। हाँ जीजी, रोवा जिन, बड़कउओ ठिकाई जइहैं। अरे बाबा, का भवा? बड़ी जल्दी लइके लौटि आया, भर्ती नाहीं किहिन डॉक्टर? ए दुलहिन, डॉक्टर कहत है, अब जवन होए के रहा तवन होइगा, अब ये कभऊ न ठिकइहैं, अब ऐसे रहिहैं सारी जिंदगी। ओही रे मोरी मैया। हाँ दुलहिन, डॉक्टर कहिन अब ये कुछ कई धई ना पइहैं, न ये काम कई पइहैं, न दुई पैसा कमाए पइहैं, अब न अपने हाथे से नहाए धोए पइहैं, न खाए पी पइहैं। यहाँ तक के दुलहिन, इनका टट्टी पेशाब तुहिन का करावे के परे, तुहिन का उठावे बैठावे के परे। जवन होए के रहा होई गा दुलहिन, इतना दिन ले बहुत कमान हमार बेटवा, अब तू एकै देखभाल करा, अब एकरे अलावा दूसर कौनो चारा नाई ना। हाँ दुलहिन, अब तो हमार बेटवा अपाहिज होइगा, अब तुहिन इनके सहारा हयू, तुहिन इनका सेवा पखियावा। आहि रे मोरी मैया, अब तो इन तो अपाहिज होइ गए, अब इनके हाथ गोड़ न काम करे, तो ये चलियो फिरी न पइहैं। जब चल फिर न पइहैं तो टट्टी पेशाब न कइ पइहैं। हमहिन के इनका हगावे के परे, शौचावे के परे, इनका नहावे धोआवे के परे, कपड़ा लत्ता धोवे के परे इनके, ओकरे बाद खाना पीना बनाइ दिए के परे। अरे बहिनी, तब तो हमरे जीव के बड़ी गति होइ जाए। कुल तो ठीक है बा बहिनी, बैठे बैठे ये टट्टी पेशाब करिहैं, उहो हमहिन के साफ करे के परे। अब तो इनके हाथो गोड़ ना काम करत बा, अब तो ये कमाई न पइहैं। हाँ बहिनी, अब ये अपाहिज होइ गए, चली इनका टेकाई, उठाई, बैठाई, हगाई, शौचाई, और इनके सेवा पाती करी, इनका खाना पीना बनाई खवाई, और कमाई धमाई कुछ देवइया ही नाहीं। और सोचत है दुलहिन, हियाँ घमसी लागत बा, ले चला भैया के उठाई के घर में लारा, पंखा कूलर चलाई दिया, और कपड़ा उपड़ा इनके बदल दिया, नहवाई धोवाई दिया, खाना वाना खवाई दिया, तिनची वलर के आराम कइ लिहे। वैसे देखात तो हइये नाहीं ना हमरे भैया का, अब तुमका अपने हाथे से खवावे का परे। हाँ दुलहिन, लइ चला भैया के घर मा लइ चला, चला इनके सेवा पाती करा, आज से तुहिन का कुल करे के बाय। सेवा नाहीं पाती करब इनका, जब इनका हाथ गोड़ कामे नाहीं करत बा, कमाबे न करिहैं, तो कौन फायदा सेवा पाती के है? ई का कहत यह दुलहिन, तोहार पति हुए, तोहार तो फर्ज हुए सेवा पाती करे के इनके। कौन फर्ज बूढ़ा? इनका चली जिंदगी भर हम टेकाई? हम ना टेकाउब ओकाउब। ये ले भले हम दूसर बियाह कइ लियब आपन। वही दुइये लड़िका तो है हमरे, वही बहुत जने मिली जइहैं। हाँ? देखब केहू कमाए धमाए वाला मनई मिले, वही से बियाह कइ लियब। बढ़िया, कम से कम हमका कमाए के देता। आ ये का करिहैं? ये ना हमार शौक पूरी कर पइहैं, ना हमरे लड़िकन का शौक पूरी कर पइहैं, ना पढ़ाई लिखाई पइहैं। कौने कामे का बे हैं? इनकी आँखी देखात बा, ना इनके हाथ गोड़ काम करत बा। कौन फायदा पाउब इनके साथे रह के हम? ओहो मोटका, वही दिने बहुत बड़ी बड़ी हाँकत रहिउ, कहत रहिउ कि बूढ़ा तू अपने बेटउआ के मोहाबे नाहीं करतिउ, काहे ना जहरवा पीउ। हमका बहुत ताना मारत रहिउ, काहे ना बूढ़ा जहरवा पीउ, काहे ना अपने बेटउआ के दियरा बचाई लिहिउ। अब हाँ, कहत रहिउ कि बाबा हमें कहे होते तो हम जहरवा पी लिहे होइत, हम भले मर जाइत, हमार मनसेधू तो बच जाते। आज का होइगा तुमका? वही दिना बड़की सीता सावित्री बनती रही हू, आज कहाँ चली गई तोहार सीता सावित्री? कोहा बूढ़ा, का चाहती हो? भरी जवानी में चली हम आपन जिंदगी खराब कइ दी? अबहीं हमार कतनी उमरिया बाटे, दू ठो लड़िका ना भा होते, अबहीं तो लगबे ना करत कि हमार बियाह भा बा। अब अपने दूनो लड़िकन का लइके जात है, दूसरे से बियाह कइ लियब, आपन रहब एक साथे। इनके सेवा ना कइ पाउब हम, इनका उठाए बैठाए ना पाउब बूढ़ा। तोहार बेटवा हुए, तू ले जा, उठावा बैठावा, इनका सेवा पाती करा, हमसे मतलब नाहीं बा। अरे जीजी, ई काव कहती हो? जब थोके थोक बड़काऊ कमाई कमाई लावत रहे त नीक रहे, आज बेचारू परेशान होइ गए त छोड़ के भागी है। हे घुघुट्टा देई, ज्यादा हमका ज्ञान ना दिहु, तोहरे बहुत तरस आवत बा ना, त तू ही सेवा पाती कइ दिहु। अपन मनसेधू त नीक सूख बा, कमाई कमाई लाइके दे तुमका, यही के मारे तोहरे बोली निकरत बा। और तोहरे मनसेधू के साथे ऐसे भा होत ना, त तुहू इहे करती। काहे चिढ़ती हो जीजी, का दखिनहा गलत कहत हईन? अब तोहार पति हुए, तोहार फर्ज हुए उनके सेवा करे का। तुहू तो उनका छोटका हुआ, तोहरे फर्ज हुआ था करे का, तो करी उनके सेवा। वैसे भी बहुत ऐश करे हो हमरे मनसेधू क कमाई सब जनी। चला अब आपन आपन फर्ज निभावा, हमें ना फर्ज निभावे के बा। जब बम्बई से आवत रहे, दू दू तीन तीन साड़ी लावत रहे तोहरे सब की ताई, तोहरे लड़िकन का कपड़ा लइके आवत रहे, तोहरे सबके मनसेधू कपड़ा लइके आवत रहे, निरमा, साबुन, तेल, शैम्पू, काजू, बादाम, बिस्कुट, नमकीन, कुल तो लइ लइ आवत रहे। खात तो रही बैठे बैठे वही भीतरिया में सब जनी, लइ लइ आवत रहे, दियत रहे। अब चला करा, हम का करे करी? हे बूढ़ा टूढ़ा, अब तोहार बेटवा कौनो लायक रहि नाई गए, तो हम हियाँ रहि के का करब? हम आपन दूनो लड़िका लइके अब जात हई। वाह मलकिन, वाह, वाह, वाह। देखाई दिहु ना अपन असलियत। हम तो सोचत रहन दुनिया में केउ ना हमका मोहात होए, लेकिन हमार मेहरारू हमका अपने जीव से ज्यादा मोहात है। हम तो ई जानत रहन कि अगर हमें कुछ होइ जाए तो तू अपन जान दिए के तैयार होइ जाबू, और तू हमका मुसीबत में देख के भाग खड़ी हुआ थी। हम बीमार हुए के नाटक काव कइलिहन, तू हमका छोड़िन के भागती है। अरे झिनकुक बप्पा, हमसे गलती होइ गए, गलती होइ गए झिनकुक बप्पा, हमें माफ कइ दिया। अरे हट मोटकी, भाग, हमका छुए ना तै। आज हम जान गएन कि तहूँ स्वार्थी है। हम तो सोचत रहन भैया कि हमरे घरे वाले हमका अपने जान से ज्यादा मानत है, हमरी ताईं कुछ भी करे तैयार होइ जइहैं, लेकिन हम गलत रहन। बाबा जी के बतिया सही होइ गए। सही कहा बा भैया, ना बाप बड़ा ना भैया, सबसे बड़ा रुपया। पैसा बा त माई है, पैसा बा त दादा है, पैसा बा त भाई है, पैसा बा त बहिन है, और पैसा बा त लड़िका बच्चा पूछिहैं। पैसा ना कमाबा भैया ना, त लड़िका बच्चा चार लात लगा के खदेर देइहैं। और तब और, जेकरे साथे सात फेरा लेहे रहबा, जिए मरे क जे कसम खाए रहे, उहउ न साथ दे। आज हम दुनिया के सच्चाई जान गएन, हम जान गएन कि दुनिया स्वार्थी बा, सब अपने स्वार्थ में जियत हैं। हमार आँख खुल गए भैया, अब हम यही घर में बिल्कुल ना रहब, एको मिनट ना रुकब, बाबा जी के शरण में हम जाबे। अरे बेटवा, घर छोड़ के जिन जा, जिन जा बेटवा। नाही बाबूजी, अब ये घर में हमार मन ना लागे। अरे हमार ललऊ, हमका छोड़ के ना जा। बस कर माई, झूठइ ना रुआओ, अब हम रुके वाला नाहीं है। अरे मोरे राजाऊ, छोड़ के ना जा हमका, कैसे हम जीबे? मटकाओ, हाँ भले छोड़ के भागत ही नहीं, हाँ काज काज यहाँ कैसे जीबे? बक मटकी, तै तो सबसे ज्यादा मतलबी है। अरे बड़काऊ, ना जा घरा छोड़ के, लौटि आवा बड़काऊ। बड़काऊ ना लौटिहैं, बड़काऊ गए अब जहाँ के रहे हुआँ का। अरे मोरे बेटवा। अरे मोरे ललऊ, अरे मोरे राजाऊ, अरे बड़काऊ। हाँ?